नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज बनाए थे ब्रेड के बहुते बढ़िया नाश्ता, जौन कि झटपट से आप 10 मिनट में बनाए सकत हो। बनाए में एकदम आसान है और खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। आप अपने बच्चन का देहो तो ये उन्हें बहुत ज़्यादा पसंद आई। तो अगर पसंद आई वीडियो आपका तो प्लीज़ वीडियो का लाइक, शेयर, साथे साथे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावा करते, सबसे पहले यहाँ हम ले लेने कढ़ाई। कढ़ाई में डाल देने एक बड़ा चम्मच तेल। तो तेल हमारा अच्छे से गर्म होइगा, ओकरे बाद में हम डाल देने जीरा एक छोटा चम्मच, एक प्याज और दुई हरी मिर्ची डाल देने, अच्छे से भून लियो। अगर आप प्याज नहीं खाते हो तो प्याज का ना डालो, केवल हरी मिर्ची का डाल दिहो और अच्छे से भून लियो एका। तो एका हम 2 मिनट अच्छे से भून लिहन है, एका कलर हल्का सा बदल गवा है। तो अब एमहन हम डाल देवे बाकी मसाला। तो सबसे पहले हम गैस का एकदम धीमा कर दियो, ओकरे बाद में डाल देवे हल्दी के पाउडर आधा छोटा चम्मच, लाल मिर्ची पाउडर आधा छोटा चम्मच। तो आप मिर्ची अपने हिसाब से कम ज़्यादा भी कर सकत हो। तो अब एमन हम डाल दिहन है चार आलू। तो ये उबाल के आलू का छील के और हल्का सा तोड़ के डाल दिहन है। एका हल्का हल्का ऐसे दबावा करो ताकि जौन बड़े आलू हैं वो टूट जाई। तो एका हम 1 मिनट करती भून लिहन है। अब एमन डाल दिहन है हम चाट मसाला आधा छोटा चम्मच, और काला नमक भी आधा छोटा चम्मच हम डाल दिहन है। एकदम चटपटा लागत है ऐसे। और साधारण नमक भी आधा छोटा चम्मच। आप नमक अपने स्वाद के अनुसार भी डाल सकत हो। एक छोटा चम्मच हम कुटी लाल मिर्ची डालन है, जिससे देखे में तो सुंदर लगते हैं, खाए में बहुत ज़्यादा एकदम चटपटा लागत है। पर अगर आप केवल बच्चन के लिए बनावत हो तो मिर्ची का कम कर सकत हो या फिर ना डालो। तो बस एका अच्छे से 2 से 3 मिनट तक भून लियो ताकि एकदम बढ़िया मसाला, आलू सब कुछ भुन जाए। तो यहाँ आलू भुन के तैयार हो चुका है, तो एका हम रख देबै, ठंडा हो जाए, गैस का बंद कर दियो। एके साथे ही हम ले लिहन है ब्रेड। तो जितना आलू बनावा गा है, उतरे मा एक पैकेट ब्रेड से आप नाश्ता बना सकत हो। तो एक ब्रेड का लियो और इसे किनारा किनारा काट दियो। तो यही मेर के हमें सभियों ब्रेड के किनारा का काट दे का है। तो यही मेर के हम बाकी जौन और ब्रेड बचा है, ओकर किनारा का काट देबै। तो ये हम सबका काट के तैयार कर दिहन है और ई जौन बचा है, एके आप बढ़िया नाश्ता बनाए सकत हो। तो वह का वीडियो भी हम अपलोड कर देबै एक दो दिन में। तो यही मेर के चकला बेलन पर एका एकदम पतला पतला सा दबाए दबाए के बेल दियो। ध्यान रखो पानी वानी में ना लागे, और ऐसे ही बस हल्का हल्का दबाइहो तो बहुत ही आसानी से ही फटाफट से बेल जाता है। आप देख सकत हो। तो हियाँ हम कुलिहों ब्रेड का बेल के तैयार कर लिहन है एकदम पतला पतला। तो अब चलो अगले काम कर लिया जाए। तो हियाँ हमार आलू भी एकदम अच्छे से ठंडा हो चुका है, तो एका अच्छे से मिलाए दो एक बाजी। और ओकरे बाद में यह से मतलब लंबा लंबा रोल बनाए लिए का है। तो हल्का सा आलू लियो एक छोटा चम्मच के करीब में, और यही मेर के ऐसे लंबा लंबा दबाए के और रखे का है। यही मेर के सभी बनावे का है। तो अब ले लो एक ठो ब्रेड और ई जौन गोल लंबा वाला बनावा गा रहा आलू, ओका ऐसे रख दियो। ओकरे बाद में एका ऐसे मोड़ दियो। और मोड़े के बाद में आखिरी में है, जब ये हियाँ आई जाओ तो हियाँ पर लगा दियो पानी, ताकि से का होई एकदम अच्छे से जौन ब्रेड है वो चिपक जाए, जौन कि जब ये सेका जाई तब खुले ना, नहीं तो अगर खुल जाई तो पूरा आलू बाहर हो जाई। तो इसे आप हल्का सा पानी लगाए के यह मेर के ऐसे दबाए दियो, बहुत ही आसानी से हो जाता है। आप देख सकते हो एकदम अच्छे से चिपक गा है। तो ये आप ध्यान रखो कि पानी लगाए के जरूर चिपकाए दियो, जौन कि ये निकले ना। तो बस ऐसे कुलिहों बनाए लियो। तो हियाँ हम पूरा बनाए के तैयार कर लिहन है। अब एका सेके का है। तो सेके खातिर हम गैस पर तवा का चढ़ाए दिहन। तवा हमार जब हल्का गर्म होइगा तब एमहन हम डाल दिहन है एक चम्मच तेल। बहुते कम तेल का इस्तेमाल होत है, एकदम चटपटा नाश्ता बन के तैयार होत है। तो बस पूरा ब्रेड का ऐसे पूरे तवा में थोड़ी थोड़ी दूर पर ऐसे रख दियो। आँच का धीमी रखो या हल्का सा तेज रखो, बहुत ज़्यादा तेज ना रखो, नहीं तो जल जाई। तो बस धीमी धीमी आँच पर एका पलट पलट के एकदम सुनहरा रंग आवे तक पका लिए का है। तो थोड़ी थोड़ी देर में इसे पलट दीन करो, हर तरफ से एकदम अच्छा कलर आवे तक पकावे का है। तो एका पकाए में लगभग 2 से 3 मिनट लग गा है। एकदम अच्छा आप देख सको तो कितना सुंदर लगे लगे नाश्ता बन के तैयार हो चुका है। तो बस एका हम निकालब एक प्लेट में। तो यहाँ हम एका एक प्लेट में निकाल दिहन है। एके साथे हम टमाटर के चटनी रखेन है खाए करती। आप अपने हिसाब से चटनी से खाओ, सॉस के साथे खाओ या फिर चाय के साथे खाओ, सबके साथे ही बहुत एकदम मज़ेदार लागत है। तो आपो अपने घरे ज़रूर बनाओ। अगर पसंद आवा है वीडियो तो लाइक ज़रूर करो, शेयर करो, साथे साथे चैनल का सब्सक्राइब भी कर दियो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।